ई का कहा बा चुनुआ? का कहा था? कैसे कौन चच्चा आवत रहन हमरे गए पर ये? कहाँ के आवत रहा रे? आवत रहन ना। एगो अरजी भेजा दा तबेलवा में, सैया चली अइहा तू सबेरवा में। कहो यार, सरसई फरसई फुलाई गइन, आलू सालू खुदाई गइन यार। कहो, गेहूं वहूं पानी भराई, हमें जाते ही मान। अरे भैया, अरे नमस्कार। भैया नमस्ते। अरे सौरभ, और? और ठीक हो? ठीक हो? कहाँ है भाई? कहिया आया? बस ये भाई, उतरे है भाई। नहीं यार, बढ़िया आवत है। हाँ यार, ये भाई उतरबे करे, गोदनमा गाड़ी से उतरबे करे। अरे यार, बुला ले होता हम मैं। चालू गाड़ी से आए और था बोगी से आए, देखे थे गर्दा सदा लगा। तो बैठा ले होते यार, का गर्दा लगा, मतलब कट गया बा का? ऐसे ना चलते घरे जाना। कैसन चला बड़ा जल्दी? का करी यार, सरवा मन सन ना लागत रहा परदेस में भाई, इतना खटावत है सारे परदेस में, का बताई यार। मन ना लगा तो भौजी बुला लिया था। नहीं यार, बहुत खटनी रहा सरवा ना बम्बई में, काम साम करे के मन ना चला तब ही भाई सोच जियावा, का करबा? हाँ, तब वह सोच चला ही वैसे। अब की पारी बस भैंसे बकरी बढ़ाई, चाप के दूहब बेचब खाब, चुपचाप एकदम घरे एकदम मस्त मौज चला ठीक है, तो पहुँचा, चला घरे तब जा। चल ठीक भैया जाना। जा, अच्छा। चला ठीक है। अरे नीलेश भाई, राम राम। अरे राम राम भैया, राम राम गोरे। और ठीक बाटे? ठीक बा, आई गया का? ये है भाई, अब चला आवत है, का करी अब? ठंडी बहुत है यार। ठंडी तो बा बहुत, का करी जाए भाई, बतावा। बम्बइया में ठंडी रहा? मैं ठंडी कहाँ परत राजू? अच्छा, ठंडी ना रहा। ना, ठंडी में ना रहा। ई बतावा। है यार। केकर गोबर का जी रोडवा पे यार? अरे यार, गाँव बा, रोड, ई कवन जीटी रोड बा, ए पर कहाँ हेलीकॉप्टर उड़त है? नहीं, सोचत रहे एक ले ले यार, फोर व्हीलर तो भी साइज जाए। फोर व्हीलर ले लेबे, जेसीबी लगवाई, ढकलवा दिया जाए। चला ठीक है, लेकिन ऊपरी सुपरी कुल पाँच ना आया राजू दुनिया। गाँव बा यार, इतना जिन देखे। नहीं देखे वाली बात ना भाई, जब का बताई नीलेश भाई। आऊ ठीक बा ने? ठीक बा, तुहूँ बम्बई से चाम दी है ठंडी में। यार ठंडी में यार भाई साहब ने मेहरुआ राजू रोज फोन करत रही। वह हमें लगत रही ना आई है। रही ना गया, ओकरे बिना यार सरवा जात रहे जब ने, बहुत रोवाई छूटत रहा हमें, बड़ा मया लगत रहा ओकर राजू। हाँ, देखे रहे वीडियो तोहार, पवन बनाए रहेन, बहुत देखे, खूब एकदम चला बा, यूट्यूब पे वायरल हो गया हो यार। अरे भाई नीलेश भाई का बताई ने। पवन लगे चोरी से बना ले रहन का? नहीं यार, पवन भाई रहन, बहुत अच्छा भाई उन रहन यार, लेकिन उन्हीं हमें छोड़े रहन। अच्छा। हाँ, अबे मिला ना, जल्दी उन्हों से मिले। चला ठीक हो, मिल ले। चला तो हूँ, रही ना जात हो मेहरी भी ना, का करी। अबे यार, रोज फोन करत रहन भाई, का करी यार। ना हो सार रहन बम्बई, गाँव वाले लड़के का रहन। का बात है भाई तू? कुछ ना, ये कहा था। चला अच्छा ठीक बा, घरा चला। मेहरी बिन रही ना गया, उहे देखत है, उहे। का करी भाई, परंपरा ऐसा ना भाई, का कही जाए। चला अच्छा ठीक बा भैया, पानी उनी पिए, बहुत थका माना है। ठीक, अच्छा। लागत चलुए सौलो है। चलुए सा यार, का कही जाए भाई, पैसा रहा। ना हो, गए रहन बम्बई, भौजी रहन, कम से कम गाँव वाले लड़कियाँ एकदम खुश रहन, जाए ओहरे रोज एहर ओहर, कौआ तापे के बहाने जाए। बैठ बैठ खूब बतियाए, भौजियो खूब बतियात रहेन, इनहू चला आयन बम्बई में चापे, रुके ना आए। पागल हुआ है मैंने तेरे प्यार में धीरे धीरे, पागल हुआ हूँ मैंने। कहो यार, पहिया क्यों बहाना है क्या? बड़ा सुनसान दिखाता। चुन्नू। क्या हुआ था? अरे तो पापा आइए, अरे पापा आइए, पापा आइए। अरे चुन्नू, खुश रहे, खुश रहे। का खात रहा दुबई में, हम चिकनाई गया है एकदम। तोरे जाग बा चच्चा आवत रहन, रोज समोसा, जलेबी, लौंग लाता लेके आवत रहन, हम तो कौन चच्चा? खात रहे। अरे नीलेश चच्चा। ओ का करे यहाँ आवत रहन? हम आई का पता, हम तो बस खाए से मतलब रहा, लेके आवत रहन, हम तो बाहरे बैठ खात रहे, पता न का करत रहन 2-2 घंटा घरा में। अरे 2-2 घंटा का करत रहा घरा में आई के? हम आई का पता। ती के बुलावत रहा? तू बुलावत रहा कि उनका हम आई बुलावत रही? मम्मी बुलावत रही। तू हमें फोन ना करत रहता, फोन ना कैसे करत रहा? फोन करी, हमें मारे। के मारे? मम्मी। मारत रही? तब का? तो मैं तो आराम से बैठ बाहर समोसा खाई। तुम्हें मारत रही? कहाँ बा? ओके बुलावत है? मम्मी। का? मम्मी। अरे? हे पापा आ गए। कहाँ? हेया, हेया, पापा आ गए। आवत है। कहाँ तू आई है? का करी, आई न जाई। कपार रोज खाए रहो फोने फोने पर। ई का कहा बा चुनुआ? का कहा था? कैसन कौन चच्चा आवत रहन हमरे गए पर ये? कहाँ के आवत रहा रे? आवत रहन ना नीलेश चच्चा। के आवत रहा ये? कहाँ आवत रहन? ये बतावत बने ई चुनुआ? झूठ बोलता टे। नीलेश चच्चा रहे। कौन नीलेश चच्चा रहन दे हैं? अब ओके मत मारा हटे। बतावत बा लड़किया तो ओके। बतावत बा तोके मारत हऊ। लम्बे लम्बे बतियाबू। गाँव घूमत घूमत मन बढ़ गया, समझा? काम करत रही तब, खाना बनत रही तो, रोटी बनत तब, हेलो, का करत है? नीलेश के बुलाए के तो हम फोन करी का? फोन ना करत रहू, सोचत रहू बहकावत है, जानत रहा क्यों? हाँ, बड़ा तू जानत है। अरे वो लड़किया बताए कि ना बताए सके? हाँ, लड़की बहुत बात मन क्या था। केकर बात मानी, नन्ही लड़की जो सही बताए, गलत बताए? ये तो इंतजार ना की होता करत रहा। बड़ा आए लड़की के बात माने आज। चोरी चुप्पा करत हो कुछ, हम तो जानत है क्या तोरे अंदर हाँ, देखा था तू। तू तो कर भाई, तू तो कुछ ना करत रहा, का भाई? अरे हम का करत रहे, हम तो कमात रहे तोहरे बिना। का पता, कमात रहे कि वो एक गुलछर्रा उड़ावत रहे कि उसने। कौन गुलछर्रा उड़ावत रहे? हम तो कंपनी में खटत खटत ना सारे गाड़िया ही मार ले कुल कंपनिया वाले। तबे मोटान है, देखत है। हम मोटान है? तब मोटान का? पुना हऊ। हाँ, मोटान है, देखत है। खात हऊ, भेजत रहे पैसा त उछिलत रहे, अब किन बोली आवत तो है आइए। हाँ, कुल तोहरे माल उठा करत है, तू ही तो कुल खटत रहे। हम तो कुछ ना करत रहे ना, खाना बने के आए, पाइप आए, गोबर पानी करा, कुल गोरू बछरू कुल देखा ताका, फिर जा खेते में देखा, फिर माई बाबू के तोहरे खाना पीना दा, कुल के करता, तू ही कुल करता का बम्बई में जाके? हम ना कुछ करती, खाली खा के मोटाती, पैसा भेजत रहता। ई ना, जब बम्बई में रहे, हाँ, तो रोज लगाए रहो फोन, रोज लगाए रहो फोन। अब यहाँ आई पूछी ना हाल चाल, तू हो बोलबे कि फोन नहीं करता है। आए का तनी से बोल दे त कपारे चढ़ जात हऊ। चढ़ी ना। उ सुनही गौवा वाले कहीं बम्बई उतरता ही मान सरवा की चाहिन करे बा मेहरुआ से। तो वही सोचे क्या है ना? अरे तू ही तो बोला है ना। अरे करेजा, सुनबू पहले। का सुनाई? नन्ही लड़किया तो बात सुन लिया तू। अरे तू नन्ही लड़किया बतावत रहा त सुनी न, बहुते मान तू ही रहा दुआरे। हाँ, सुने तो बाद में पूछे होता। जरूरी है ये पूछे? घर में होता तब पूछे होता, चला होता था। अरे ता ई जरूरी बात पूछे के? नाय हो। का बात हो? अब तोसे देखा हम इतना उठा करी थे तबो। का करत है, दिखाई तोहार। और तो मन कह लिया कि चाहिए ना, कहा था कि वो तो तोसे इतना प्यार करत रहे ना, जब तू फोनवा लगावत रहू ना, कंपनिया में रही, भाग के जाई बाथरूम में बैठ के खूब बतियाई। बतियाई उतियाई, ओकरे बाद आई, सारे सेठाई गरमाई जाए। तबे चिल्लात रहा हमरे ऊपर ना। अब तब फोन करी तब। अच्छा, आवा बैठे, तोसे बहुत प्यार करते रहे, सही में बतावत तू बैठा, चल हम पानी लेके आवत ही। पानी सानी छोड़ा, बैठा पहले। नहीं, तू बैठा, हम ना बती पे आवत ही ना। बैठा रानी, सही में बैठा, आवा। चला बैठा तू। हाँ, बैठा। बैठा। हम ना बैठबे, तू बैठा, हम आवत ही पानी लेके ना। तू बैठा ना। बैठ तू ना। तू बैठा, हम आवत ही ना। ये देखे का कहे, नहीं, चला हम आवत ही ना भाई। हम अकेले ही बैठी? कहो सरवा, चुनुआ आए, चुनुआ कहाँ भाग गा सरवा हो? ए चुन्नू! ए बाबा, का लिया है दम कुछ? ससुर, चालू में आवत आवत एकदम गांड फाट गई, तुहे लगत का लिया है। अरे चालू में स्टेशन हो पुतरा हो। यहाँ आओ। अरे तोर माई के बुलावत रही रोज? नीलेश चच्चा के। का करे उनके बुलावत रही? हमें का पता, हम जानते ही, हम तो बाहर बैठ समोसा खात रहे। ते दे बताई तुमका। का हो पापा, कुछ लिया है दम? कुछ ना हो, रुक। अरे, रुक, कुछ लिया है, पैसा है। ओ चुनू, हाँ? ई बतावा। हाँ। त करी? कैसन कुल चनी टूट गया खड़िया के? चच्चा और मम्मी दोनों जने इब सोवत रहे। कैसा? हाँ। हाँ? कैसे सोवत रहे? तब का? इक्का सुत लगे सारे हमरे जाए के बाद गड़बड़ काम कई दी। जो भाग, भाग जो। पैसे से देबा कुछ लुगाई से थका ना, ना मत है, भाग जाएंगे इसे। पैसे ना देबा। खात है। अरे का बताई राजू, आपन तापन खटियो गांड मार धई दिहे हैं इन्हें सब। राजू नहीं ते। चला जा तनिस का परदेस, जब वहाँ रहे, रो टेलीफोने मार के एकदम सोचत हन कि हम बहुत बड़ी परता, का बोलतीन हो, बती परता है हम एकदम। लेकिन लड़किया कहे से कुछ कुछ शंका हमें लागत आ, कुछ कुछ शंका लागत बा कि दाल में काला हौ। अगर लड़किया के बात मनबे भाई तो मेहरारू हाथे चली जाए। नी समस्या से तक तो बियाह होत नाहीं रहा, कैसो बियाह भय। तो लड़कियों सरवा दुनिया भरे बताई ना आवता, झूठ साच पता ना सही हो गलत हो, लेकिन इहो कोंचन एकदम देखत ना है, करिया होई कोंचन यही सरवा। ए राजू नहीं थे, खटियो खूब तेलवैया कई रहे हैं संगे संगे, देखत है पूरा एकदम गोड़वा ओड़वा सरवा एकदम करिया होई गया है। बल्किन भाई छेन बकरी भैंस चराए ला उ संतोष बा भाई, परदेस मत जात जाए। जवन ठाला पानी चलत बा न, मेहरारू तुरंत दूसरे सेटिंग होइ जाई। हाँ, एकर खोज खबर ना तनिको जान ला, तुरंत दिक्कत होइ जाए, गया बा परदेस त। बहुत ठाला बा भाई, एक त परदेस से लौट के आवत है, यहाँ एकदम सरवा ठंडी चापे धई के। चला, कौनो बात ना हो, चलत हई भाई।